वाह, क्या सीन है! इतना पानी बरसा है, ई दइउआ जब देखा तब मुततई रहत है। हमरे हियाँ इतना नहीं बरसे जितना हियाँ बरसा बाटे। देखत हा, मार किचड़ा किचड़ा है। अहू में हमार नाम पतरका है, अउर हम पतरका के जैसे यही है। अही तो गहटाला है। का बताई, कौनी कौनी जाई, कौनी कौनी ना जाई। अम्मा, का बोलते, गइया कोयरा डाला है कि नहीं? कहाँ के कोयरा बे? अरे, अरे मौसी, आराम से, गोड़ रखत ही। अरे मौसी, हम कहे तनी कुर्सिया बना दे तो तू तुरंत बैठ गयू। इतनी जोर गिरे, गोड़वा हथवा सब तो रोई के लाट। उठा जाओ, उठावा। अब रहाई दे, अब हम यहीं बैठ। अरे अम्मा, हम कहे ना तनी कुर्सिया पोंछ दी और तुरंते मौसी बैठ गई। जौन तरह के यहाँ एन की का बताई, इतनी जोर गिराए देनी, ये इनके सहूर है? सहूर अब का, सोचिन कि पोंछ ओछ दे। कमजोर वमजोर होई तो गोड़ हाथ तोड़ दउती ना आज। अरे मौसी, पतरका नाम है तब वो का निका तू। पतरका मौसी। करे हमारे पतरका नाम, हम पतरका जैसे देखात ही? नहीं, यहाँ नहीं, हमके तनी कुर्सिया साफ कर, सही मौसी, हमके तनी कुर्सिया साफ कर दी। गंदी भई रही है। गजब ये है। देखा तहा गोड़ हाथ सब बड़ी मोटी। का बताई? आ, ई कौन बहिनिया फैशन आटे रे? ई जंतु ना, ई अमेरिका के फैशन आटे। ई? अमेरिका के फैशन या धोती पहिरे है मराठी वाली। आवत रहे, आवत फाट परे। जना बच गए, हियाँ आए तोरे ऊपर फाट परे, हियाँ आके कचार मार ली। अच्छा, हम जानी मराठी है। गोड़वा हथवा ना उठत है। उठाई क्या? रहाई दिया, अब जरा मौसी बैठे रहे, पानी नहीं पिए, फिर जा तोर गोड़वा में तेल लगाई दी। तेल लगाई दू, गिराई दू, गोड़ हाथ होइगे सब लाटा हमारे। हटा, उठावा। भागा का तो लाग गा हमका जना तो चोट ओट। अरे राम रे। और मौसी, ठीक से आऊ हो? का ठीक से आए, कुल तू चली आए, हियाँ मारू, हालत खराब करवाई दू। अरे मौसी, हमका नाई पता रहन, हम तो सोचे तनी कुर्सी बगल गई, तनी कुर्सी पोत दी। अब तू हम जैसे नमस्ते कर दू, वैसे न हम बैठ जाए। उस तरह ना पोछ पाऊ, जब लगे आए तो पोछे दौड़ी आऊ। हम दूरिये से देखबे ना, फिर मौसी का करी? चल, तहूँ गिरे जैसे हम गिरे। ना गिरा ना, तो पानी लेके आई। रहे दे पनिया दनिया जिलावा, हमार चला गोड़ भीगे। चलो ठीक है, चल, घर में तेलवा लगाई दी। अम्मा, तनी की मौसी के बैगवा ले जा, रखो किया अंदरवा। अटैची नाही, इनका जिन दे। अटैची मुड़ो रख ले, चल, हम बहुत वजन यहाँ, हमसे उठबे न करे। मुड़ो रख ली, चली? हाँ, मुड़ो रख ले। बहुत वजन यहाँ है। आ, तई तू पानी लेके आ, तनी की कोड़म तेल ओल लगाई दी। चला। देखो, गिरू जी दोनों जने। अरे, अरे, और जोन मीस तेलवा अरे, लगा रुक जा मौसी, इतना तेल लगा, बतावा, आधा लीटर के तेल, इतना तेल बचाए या इतना तेज तेज हम कब से मीजत ही, पर और जोन मीज यहीं तक के। जितना तू गिरना उसी तो हमसे मिजवाए डालू, का चढ़ के बैठ जाए, तब तो आप गोड़ मिजवाए। इहो वाला मीज। अरे मौसी, रुक जा, जब एका मिलत कबू ओका, ओका मिलत कबू ओका, हमें दुई हाथ आ, अब एक हाथ ही मिले तब तो का नाई निक लागत है। अच्छा, मीज बोल जिन जल्दी जल्दी, हाँ, ये हमको देखे आया। वो तनी कि हियाँ तक मीजा भगवान, हम लागत आ पिरात आ गोड़वा, एके मजाक पिरात लागत। ना, हम कहा तू नाटक करती है मौसी, तू इतना देर से कब से हम तोका मीजत ही देखत या हमार हाथ खुदे पिराए लागा है। और जोर लगाओ तनी के। अब हम थक गए, अब अम्मा जाती हम भेज दे, ठीक है? अब हम नहीं, ना, हम तोरे अम्मा तो और बुढ़ाई हाँ, इतनी देर से तो कब से हम मीजत ही तो मीज का जल्दी करत जल्दी। यही मौसी, तू हमको समझ नहीं आवत, तू तो मार ओर के रख देती है, देखा था लाते लाते, जब से मीजते जब से लाते लाते मारत यह। अब हम अच्छा, मीजब जाते, ना। जब हाँ। मीजे के ना, इहाँ छुए आया हमका। ले ला अपन तेल ऐसे लगावा। मारे लात ना भाग जाबो कहीं।